कुछ याद करे कि नहीं? याद मतलब कि सिर्फ ये लहंगे पहन घूमत है। मैडम, मतलब याद की बात, एक ना याद हुई बात। अच्छा, तब कौन ना याद? ई ना समझ पाए, काव लिखे रहे हम, काव आप लिखा रहे हैं। ओठलाली लगाए बाटे। नहीं ना याद तो से, ये आप बताओ। बताओ, बताओ। I love you. I love you. लड़कन स्कूलो में आई होइहीं, हमहीं लेट कर दे, कहीं मैडम जी बड़ी लेट कर दी, चली ना, फिर बड़ी दिक्कत हो जाए। कब लड़के ना आए, हमर ना से इतना परेशान होत रहे हैं कि हमार लड़के ना आए होइहीं, इतनी लेट होइ गई, लड़के ना आए, ना आए हो। अगर क्लास में आज आए ना, तो यही छड़ी से इनका तक बात होए। मैडम जी, हम अंदर आई? ई कौनो और टाइम आए, नालायक कहीं के। चल बैठ। मैडम जी, कई बजे बा? पहले बैठ तो बताओ तो, चल बैठ। अरे मैडम जी, अरे राम हो। या देखा, सुथना पहन चला है। मैडम जी, नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते। ठीक हो ना मैडम जी? हाँ, हाँ, ठीक है, बैठे पहले। और तोहार चेलवा चपड़वन कहाँ गए? हाँ? अरे तोहार चेलवन कहाँ गए? आवत होइहीं, अन्ना आवत होइहीं, दोपहरिया बनाए के लौटा होइहीं, स्कूल आवत हैं। अच्छा, आवा जा, अच्छे से मेहमानी करी थे, तोहरा और नहु सबकी। चवन्निया कहाँ बा? अबे स्कूल जाए के रहा है, देर करत बा। चवन्निया, ए चवन्निया। हाँ भाई। अरे स्कूलवा न चलबे का आज? चल भाई, चल भाई, तैयार हो गई। अरे जल्दी चल, देर होत बा, मैडमो लखत होए। आज ओका I love you बोली दे। कहाँ बैठी भैया? अगवा बैठे। अगवा बैठी? हाँ भाई, देर हो जाए। चलो। चली, I love you बोल, तैजिन बोले I love you, हमहिन बोलब? नहीं, नहीं, हमहू बोले दे। नहीं, तैजिन बोले। अरे भैया। आज मैडमो का I love you, तैजिन बोले, हमहिन बोलब? नहीं, हमहू बोले। लात ना के तो तोरे। अरे हमका का पता गिर जात ही तो कौन पे आए या तोरे दके। अरे राम रे, हमरे लाग बड़ी कष्ट का बताइए। खड़ी कर सकलिए। का कोई मैडमो गरियावत होए। मैडम जी, मारे तो चल बेटा। अरे मारी नहीं। चल देखी ते। Madam, I love you. हम मार गाल लाल कर देते आप लोग। पहले अंदर आओ। मैडम जी, घुसी। कहाँ घुसबू? अरे दरवा। अरे बैठे ना। अच्छा। तो हमहू I love you बोले हैं। बैठे जा, अच्छे से खरीदारी करे तो आप लोग के। प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा। चलो बैठे। अब वही आई दीदी पढ़ाई का प्रणाम करे आई। लपेट हो गया आज? लपेट ना भैया, कैसे लपेट है? अरे भाई लेट। लेट कही जा, लपेट ना आई। ये भाई की है? बेटा तो है। बोरियो निकाल। अरे बोरियो अब बैठी थी तो, अरे माटी लग गया है कुल वहाँ। ए, ए, बिछाओ। सुन, सुन, पहले सुन, सुन। ये कई नंबर है? झगड़ुआ कहाँ छोड़ गई? झगड़ुआ मैडम जी ना, वो आवत रहा हूँ, तो खेतवा में रुक गया। अच्छा। हाँ, आवत बा। ठीक है। गजब स्कूल बा। हमारी रहा है, हमारी यही के लवंडी बैठी है। बड़ी निक माल लागत बा। हियाँ, हियाँ। हमका बुलाओ मैडम। हाँ, तनी बुलाइए। मैं देखी के जान, आई के जान, I love you बोल रही आज। जाई देखे आई। पहले हाथ फैलाओ। का मैडम? हाथ फैलाओ पहले। वैसा ना सर। देखो पहले। लवंडी दिखाते हैं। ऐसा लवंडी दिखाते हैं। ऐसा लवंडी। मैडम, वो बड़ी गुस्सा। चिल्ला आई। आज का 100 ग्राम माई बनाई के देखा था बन के आई है। मौसी। अच्छा, मौसी ना। सब? बिटिनिया है। अच्छा लागत है। अच्छा लागत है, इहू बिटिनी देखा दी, हियाँ कहीं आओ। नहीं जा, बोलाइन मैडम। देख ते काक चुम्मा में ले ले। हियाँ, हियाँ। का मैडम जी? ई का लागे? ई का लगा है? ई वाटर पी वाला है पानी। अच्छा, पानी पिए वाला है। पियास मारे बहुत तेज लागत। आई, बड़ी बिटिनी बने सब बा? नहीं मैडम जी। हाँ। और लड़की आई का करी, मम्मी आवत रही बांध दे। अच्छा, ई घेपावा जन है, यही लगाया है, तबे तोका देखात ना, इनको बिटिन देखात बा। कब है मैडम जी? अरे, तो फंसत बाटे। बड़ी निक माल बने। भगेलुआ है, भगेलुआ है, झगड़ुआ भाई भगेलुआ। भगेलुआ है? हाँ। ये कैसे हमार घाघरी और पहन कर दे? अरे, हुक सब घिस तई, ई बांध के आए, टेपा, टेपा, चुनी, वैसे आज का सब बटाई, टोपा लगाई के आए। अरे, वो लड़ियो लगाए, मतलब। लहंगा हम पहन के आए बे। अच्छा, ये बताओ, तोहका उ कतौ जगह ना मिले का बान्हे के, वाटर कोर जोनी डब्बा डब्बा। चवन्नी ये आज पेला जाए। ये कहाँ रख के जोनी पगहा बांध के। चवन्निया पेला जाए। आज चवन्निया पेला जाए। अब हाँ, किस रोवत? चवन्निया पेला जाए। अरे, मैंने कही दो, हम देखी। पूरा अपन पगहा बनाइए। हम कतना फंसी हम बांध दी ना। ना, तो कन मरी। अच्छा। हाँ। लाई लगाई बाटी। ये तो बन्ना बांध दे ना। बहुत निकली रही है। हाँ। मैडम, अच्छा, अच्छा, ठीक बा। मैडम, अच्छा, बैठ। बताइए। तबे देर हो का? हाँ। अच्छा, बैठे। ए चश्मा बा, हियाँ तो का मैडम, पहले का? ए, हियाँ, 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 तोर पारी आई, हियाँ। अच्छा, चलो, अच्छा, सोमो मना दी। अरे, ये सारा। अच्छा, ये बताओ, ए, राम खिलाफ नौटंकी बहुत बजौनी सब, ई नहीं, मैडम, नहीं, चश्मा, हमारे ई टोपा, जौन सब लगाई के आई है। ये हमारे बकरवा पगहवा है। तो ये कहाँ रखी? तो ये हमार बकरवा खा ले रहा। उस नाते पगहवा लेके चला आए। आई इधर कुल मिली पागल है। इधर। अल्लाह पगहा जाने पावत है। सामने काम काम चलावत है। ए रसीली, ए, ए, चलो एरिया बता। हाँ, एरिया बता। करो पारी आई। अबे आज पेली जाई। हम लोग देही लात तो है। जा, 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 ले, जा, जा, जा। देही ना देही। चुम्मा देही तोहका आज। दू डंडा ना देही। नाही तोहका आज मुहिम चुम्मा देही। जे दऊ, दऊ। का भूत भुताते तो रे? दऊ, दऊ, दऊ। कहाँ चवन्नी अठन्नी भई हुआ? का? तू अरे मैडम जी पटाई ना पाया। अरे पटवे के मारे बहुत हमका पटे के। चापा गन काहे से आज? लेकिन हम ना चापा जा। हम तो भूली मैडम। दिमाग लगाए बाटी। कैसे लगे? दिमाग के आई ना, हम लिखे बाटी I love you, तो अब तू लिखे ही। कहते मैडम जी हमरे ये होते हैं का लिखा बा? जब मैडम जी पढ़ी, तुरंते I love you too बोल रहे हैं। ये यार, तो यार, तो दिमाग में चल जो पहले ना कैसे का करे। मैडम जी पढ़ गई हैं, तू से पढ़ाओ। नहीं, हमका से एक काम दिखाई मैडम पढ़ाई दे। जब बोलिया जाए, कतो घुमा पाई, हाँ, हमसे अब पकड़ ले। अच्छा, तब? तब चुम्मा मांगो। अच्छा, हाँ, मैडम। चला, ठीक है। मतलब तीनों जने साथ हो, हाँ, बस, बस। चल भैया, चली। ठीक, वही जहाँ रहरिये बोई है, हाँ, हाँ, हाँ। वही लिया क्या है? अरे, अरे, अभी पहले मैटर आगे बढ़ाई, ये पूछी मैडम, क्या बोली ना, पूछी नहीं पता है, मैडम समझे करे ना, पता सारे तो हम दिन चापा जाए। हाँ यार, सही बात है। चापा ना जाबे। लेकिन हम तो कोई क्वेश्चन है ही ना। हाँ। हाँ, अच्छा, अच्छा। जा, जा, जा। मैडम, का भूत भुतारत है ना? बड़ी सुंदर। मैडम, हियाँ, हियाँ। मैडम जी, रतिया में हम पढ़त रहे ना। हाँ। अब देखो मैडम जी, झाँकत हन का तही। ई सुथनवा का पहन के आया? लौंडिया बने के शौक बाटे तोहरे बहुत। अरे मैडम जी, जान ला, हमारा बहुत शौक है, बचपन से शौक है, हम लड़की बने के, लेकिन भगवान हमका लड़किया बनाई दे रहा। अरे जी, I am कमीना। कमीना? पीछे, पीछे। ई वाला लेबू। अच्छा, ई बताओ, हाँ। ई दुनू तो के का तो लेके आवे के? मैडम जी, बहुत गर्मी लागत रही, हमके अपने हिसाब से चलब, सब लाई दई। कौन लेबू? ई वाला लेबू, ई वाला लेबू? अच्छा, ही तो लेट भवा है। ऐसे करो, पे लाइट नाई ना, एका रख दे, ये वाला ले, खड़ा हो जाइए। हाँ, स्टार्ट हो जा। No, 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 no. Madam, ई बताओ, अपने पंखा लेके आई, अपने भी देख, हमके भी लेके आई। मैडम जी, देख लो, मैडम जी, देखो, छेड़ा था, हम देख लो, देख लो। अरे, हम भैया इधर पगलवा ले। देख लो, मैडम जी। ये मैडम, ये मैडम, हे। शांति से बैठे रह जा, अपन नीचे वन्नी। मैडम जी, ना लगे तो हम मार के बेच दे। हमने कुछ नहीं करते ही। हे मैडम, ये क्या है? रुको रे, पहले उनका सुने तब ना, तो उन्हें झट पहले चला आवत है, एक बात सुनाई ना देता हाथ गया। ये है, पहले बताओ। तो चिन्हत नहीं ना, तो भैया है, छोटकवा देखत है। हमको कहीं है ही है। देखत है मैडम जी, सुन पहले, हाँ। तो ई धन अपनाए के आई है, तोर भाई खुदे ना चिन्ह पा, तो का देख कहाँ बनाई दे, का बनाई दे। हम तो चलिस मैडम जी ना, हमका सब लखा के नीचे लाइन मार लगा के। मैडम जी। ए, तू पगला जा भैया, एहन चाट लोंगारा का बैठे हैं, न जन पढ़ाई देता है, न लिखाई देता है, देखो तो मार, निक निक गदेला बैठे, एकदम जान एकदम बेसहूर कर देता है। जो देखत रहे, कल जो देखत रहे। ए, ए, ए। अच्छा, मैडम जी, हाँ, बताओ। राती में हम पढ़त रहे ना, हाँ। तो ये क्वेश्चन में फंस गया रहा। तेहरा याद करे के, कुछ याद करे कि नहीं? याद मजे, मजे, कि सिर्फ ये लाने पहन घूमत है? मैडम जी, मजे याद किया, बट इसके ना याद हुई बात। अच्छा, तब कौन ना याद ई ना समझ पाए, का लिखे रहे, हम का आप लिखा रहे हैं। ओठलाली लगाए बाटे। हो ना यार, तो फिर का बताओ, बताओ, बताओ। I love you. I love you. अरे, मतलब, तेल आ गया। नहीं, नहीं, नहीं। तो उधर का पूछे चला गया, उधर कुछ होबे नहीं करत। हाँ? तो उधर का पूछे गए रहे? जो मैडम तू आए बोलू I love you, I love you मतलब हमका प्यार करत हो। अरे भगवान, तुम तो मतलब एकदम मार पिरवाए के। लहंगा पहन के आए बा, एकर दिमाग काम नहीं करता। ई बड़ा टोपा लगाए लेके। जा सार। दिमाग खराब कर दे। अच्छा, ए, हियाँ आवा, राय साहब, हियाँ आवा। हमको गोचारत है? हाँ, तो हम गोचारत ही, गोचारत ही। आवत ही, हियाँ, हियाँ, हियाँ। आज 2 बजे तो स्कूल आई है। अच्छा, तो कल कविता दे रहा, याद करेंगे। याद मैडम। याद बा? बहुत तगड़ा। चल सुनाओ। कौन वाला सुनाई? हाँ? ये वाला ले, वो वाला ले भाई, कि ये वाला वाला? तो जो ना याद है, वो सुनाओ। दाता वाला पहाड़ सुना दे। दाता वाला। तोहर देख के मैडम दिलवा लव you, love you. बहुत नीक गाना बा। हाँ, सुनाओ। तोहर देख के दिलवा madam ji love you, love you बोले। No, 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 no. निक लाग? निक बा, लेकिन ई कविता कहाँ तो का याद करे के? अच्छा बताओ, कौने पाठ में बाटे कविता? ई कक्षा 3 में बाटे। अते कई बाटे? हम कई बाटी? कई बाटी? 3.5 में। 3.5 पहुँच गए। 3.5 में। 3.5 मतलब का होता? 3 के बाद वाला, आधे में। 4 में बाटे। याद कई के आई है, 3 का। 3 के याद कई के आई है। का करी मैडम, जब याद रहा वही बताए ना। और इसको सुनाई? हम किसी मैडम को कहा 3.5। सुनाओ, एकदम माथा मार कुल खराब कर दे है। पहले से माथा ठीक कर मार। देसी देसी ना कर छोरी रे, मुझे देसी पिला दे छोरी रे। देसी पिला दे का है? कफ चापा जाए। हाँ, ना जानते हो? एक घूंट अंदर डाला, पूरा गम बाहर। अरे सार एकदम। अच्छा। आर फार बोलत बाटे। एकदम आरा पार के, आरा पार देत बा। बढ़िया बाटे। एक नंबर, परीक्षा में एक नंबर पे जावे हम अबकी। हाँ, हाँ, चल। तो अगर थोड़ा सहूर रहे ना, तो का नंबर पे ले जावे। हाँ, एक नंबर पे। परीक्षा हो गया। बैठ जाए? हाँ, बैठ, बैठ। एक जगह बैठा लेके। जहाँ बैठे तो कहे मैं बैठ। करे तोर परीक्षा हो रे। ससुर परीक्षा कहते। अरे सारे हमका का चाहता था? ई सरवा नहीं मारे यार हमका सभी पे। परीक्षा ना। हम इधर से उबिया गए, एकदम से उबिया गए। लड़के ना हो, एकदम जल माथा दर्द है। लाग परीक्षा हो सरवा तिलके। मार खावा, बोल बे। का बताई, हमको कुछ समझ ना आवत बा ढंग से। ऐसे कर, कुल मिले, अब मार माथा खराब हो गई बा। कुल मिले, खूब बढ़िया बढ़िया गाना सुना हमका के, हमार मूड ठीक कर। मैडम जी, घचर पचर। हाँ। घचर पचर? हाँ, हाँ। ई कौन गाना है बताओ? ई, हाँ। ई सन 2036 में हम गाए रहे, तीन चार जगह मारा गए, बंद कर दिए। अरे भगवान, हम तुम्हार मूड एकदम पिरवाई धर देही। इज्जत नाती ना आई है, मत पगला। आज ही तरफ जा जाए स्कूल में। अब महू ये पढ़ाई का तेल ले जाए, अब हम पढ़ाओ वढ़ाओ ना, चले अपने घरे। चवन्नी को पेला का चापा गो मजे में। मैडम वो चाप देता ही कसम बड़ी मजा आए। अब हम तो जाबे ही करब स्कूल में। अच्छा, ये बता, हाँ, मैडम वो तो का I love you बोल दे। अरे, ये तो गवाह है, ये खराब नहीं आई, ये मार गए, भाई, भाई, ये खराब है, इनके चाप। कह गए, कह गए, तू मार बोले। भाई, ये